बहुत घाम बाटे। आमे क पेड़ तो देखात है, गदेलो कइ जाना में चेला उला, चली यहीं आराम करी, तहीं बैठी, तबै मजा आए। हियाँ केहू आ रहन का, हमका लागत है। छोड़ा, चलते आराम करे यहीं पे। अइहें तो उठे बहुत कर होई। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। का हो बाबा? हाँ बालक। बालक देखात ही तोहका, दू ठी गदेला हाँ हमरे। अरे जाई जौन हो गया। कब से हियाँ? कुछ ना यार, हियाँ तो हम रोज बैठी थे आराम से, अपे यहीं आराम करी थे। का झूठ बोल्या, शर्म ना आवत बाबा होई के? का भा? केका आई सब? हमार आ यार। हमार आ ई बगियो हमार आ। पता वता है कि ना कुछ? तोहार आ? तब का भौकाल बनावत, हमरे बगिया, हमरे चटाई, तू हमहिन से कहत हा हमार आ। अरे होई गे। कुछ कमान है कि ना? नाहीं, का कमाबे? अबे बैठबे भाई, तनी देरी भवा यार। अरे पता लाग गाँव में कि बाबा आए हैं, वही बैठा हैं, बढ़िया विचारत उचारत हैं। हम विचारित ना है। तब? हाथ देखित बस। तो देखा फिर। देख लीन, जा अब, निकल ले, निकल ले। रुका रहा तो लिया के आवत ही लौंडन के गाँव से। सही होई जाबे अब। अरे यार, ई का कह दीन यार? चला छोड़ा, देखा जाए जौन होए। बाबा। हाँ बच्चा। अरे बहुत दूर से आवत हैं, एक जने हमका भेजे यहाँ। अच्छा, अच्छा। बहुत समस्या है। का भा? भा तो बहुत कुछ है, ई बतावा पहिले कि तोहार हालत कैसे है? अरे हम नहाए तो आए ना है ना। काहे का? नहात हैं लंठ। नहात हैं लंठ? मतलब नहावे के ना चाही। अच्छा। हाँ। बाबा। हाँ? हमार हथवा बहुत खजुआत। पैसा मिले वाला है बे तोका तो। सही में बाबा? हाँ। बाबा। हाँ बच्चा। पैरवो हमार बहुत खजुआत है। लागत है तो यात्रा चले के योग बनता है। सही में? हाँ। आ कतहूँ लंबे यात्रा त न बने? नहीं, नहीं, बस धाम में जाबे कौनो। अच्छा। और बाबा, पेटवा इहे बहुत खजुआत हमार। लागत है बढ़िया खाए मिले तोका। अच्छा। हाँ, टेंशन न ले। बाबा। हाँ। ई गर्दनवा जौन खजुआत है। बस ससुर के नाती, नाते ना ये खुजली लेके चला आया है। हे भगवान, हमका दे दे, सारी दुनिया गम दे दे। बाबा। हाँ। एक जुगाड़ हमरे लगे है। का बे? बियाह कइला बस, सारा दुख और गम तोहका मिल जाई। भाग यहाँ से पहले, भाग अब, उठ के भाग। पता नहीं कहाँ कहाँ सारे चला आवत हैं। बाबा! बाबा! का बा रे? बाबा, ये शायद हमार पूजा अर्चना मन ना लागत है। एक बात बताई? हाँ बाबा, जल्दी बतावा। पूजा अर्चना के हमरे लगे भेज दे, कहियान हमरे मन लाग जाए। ओका ना कहत बाबा। तो? पूजा अर्चना मन ना लागत है शायद हमारे। चला भाई, तोका हम प्रसाद देबे, खाए ले लागे लागे। ठीक है बाबा। और बाबा, एक बीमारी हमार है, देख लेते। का भा? राशन लावे जाए त अंगूठा ना लागत। सुरती मलत का तू? बाबा, सुरती ना मिली तो चिलम भले पी ली थी। तब हइये या। का बा बाबा, खून जर गया है का? खून ना, रेखो मिट गया है सब। कैसे होए बाबा फिर? एका जानता, ब्लेड से चीर ले। बाबा, हथवा खतम होइ गया तब हमारे। अरे यार, आजकल जेकर ना हाथ है, वो किस्मत बनी है, तारो बन जाए का। अच्छा बाबा, देखा, हम अपने लाइफ में कभू बड़वार आदमी बनब, चमके हमार किस्मत कि नाहीं? अरे, तू 500 निकाल दे बच्चा अब। बाबा, तू ढोंगी बाबा है का? का भा? अबे का ता रेखा ना सब मिट गया, ब्लेड से बने तो कहाँ से भाई देखे लागे रेखा? ये हियाँ ताई, ताई, ताई जनात ही है ना। 500 रुपये कैसे निकाली बाबा? ता करोड़पति बिटिया से खोरे शादी हो जाली है। बाबा, तू 1000 ले, लेकिन घर बाबा जौन मेहरारू लड़की बा, उनका का करब? एकदम बेकार है का? का बा बाबा? ते भाग ले हियाँ से। कौनो गलती बाबा? बियाह कर के यहाँ आया, शादी बिचरवावे? तुहने देख के बतावा ता बियाह होए बाबा, हम का करी? उ गलती से होइ गया, तू भाग ले यहाँ से। बाबा, और कुछ देख ले, बताइ दे। तोहार हथवे ना सही है, भाग ले यहाँ से तू, किस्मत खराब गया तोहार। जाई बाबा फिर? हाँ, जा, भाग जा। चल दई बाबा। भाग, भाग जल्दी से। बाबा। का हो बालक? बाबा, मेहरारू हमका छोड़ के नैहरे चली गए। ऐसे बतावा था जैसे हमहिन बहियाए होई। बाबा, कुछ उपाय बतावा। तोरे अंदर कौनो कमी होए? कमी? हाँ, अंदरवा। बाबा। हाँ बालक। हमरे अंदर कौनो कमी तो ना है ना, हमरे दुइ लड़कियाँ बड़ा बड़ा हैं। अरे, पैसा कमी ना आया है? ई तो सही कहता बाबा तू। हाँ, तो जाओ का 2-3 हजार की साड़ी बेसवा और दवाई दे देते, एका खूब मालिश करा अपने शरीर में, ठीक है? अरे ठीक है बाबा, ठीक है बाबा। आयुर्वेदिक दवाई है। अच्छा बाबा, ठीक है। ऐसी तो आई जाए मेहरारू हमारे। आए ना जाए। हाँ। गोराई जाबा तो ओकर नीको लागे, जाबो न करे छोड़ के। अरे बाबा, बाबा। हाँ, जा दक्षिणवा। जल्दी से निकलते हैं यार। बाबा, बाबा। कौन निकाला? दू ठी देत, एक ही है। बाबा, बाबा, बहुत मेहनत से कमाई थी। चला जा, ठीक है। चला, आज गंठी है। गोबर। बाबा, बाबा। का हो बालक? बाबा, ऐसे कौन काम बताते जौन खूब पैसा है उते? हम बताई, तू शौचालय खोल ले। और का, एकदम आलसी ना का बे? बाबा, इंसान को आलसी थोड़ी न चाही, मेहनती तो गदहा होत हिन। और तू गदहा है ये होया, और कुछ नहीं। काहे के बाबा? और का, जौन पैसा चाहता, काम नहीं करे चाहता, तू यहाँ से चला जा, तार जिंदगी नाश गया है, उठ जा तू। हमें जा नाश तेरा तू नाश है ये। तोहार नाश हो जे, तीसरी आँख खोलब तब। दिन खराब हो गया है आज के, पता नहीं कहाँ कहाँ चला आवत हैं। मारन पूरा दिन खराब कर दे। अब चलिए अंत कतहूँ बिचारी बिचारी अड्डा जमाइए।